हनुमान जी सूरज भगवान के लील के बैठ गए, पृथ्वी पर 6-6 महीना अंधियारे होइगा। तब जवान सवैये खूब सोइन होइहैं। जे तोहरी नाई सवैया रहा होए तो ओकरे क्यों परि होइहैं 6 महीना जे सोए। जब उजियरवे नाहीं हुआ तो का करें जाके? ए भैया, त्राय त्राय मच गई। देवता लोग विचार करने लगे कि आखिर कारण का है कि 6-6 महीना अंधियारे बा। आदरणीय राजित राम ने, ई का भैया को लिखे है? नीचे लिखे है। राम शरण के पुरवा, गंडई के पावन धरती से 51 रुपए का सम्मान है भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। ए भैया, लेकिन देखा यार, त्राय त्राय मच गई, देवता लोग विचार करने लगे कि आखिर कारण का बा। विचार किहे तो पता चली कहीं हनुमान जी पैदा होइ गए हैं, वही सूरज भगवान का लील के बैठा है। चला स्तुति विनती करा जाए, होइ सकत है सूरज भगवान का वापस दे दिए। देवता लोग विनती करत है, लेकिन कैसे? कैसे? हर सब देवता मिलि स्तुत कीना, हनुमत उगल सूरज का दीना, गावे ब्रह्मा दत्त खतम भे बयनवा ना, गावे ब्रह्मा दत्त। ए भैया, हेलो। ये तो हनुमान जी के जन्म की बात रही। इधर बिट्टू पाल बसंतपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। कौनो लंबा बिरहा गावे के समय तो बा नहीं भैया, हमरे आधा घंटा के समय दे है, तो खाली चार चार लाइन के लोकगीत, समाज सुधारक गीत सुनिए, कहना बा। भैया, हमरे एक खास गीत के फरमाइश करते हैं प्रमोद भैया हमारे। कौने गीत के फरमाइश करते हैं? हेलो भैया। इधर माननीय राजमणि यादव, शेरपुर पारा, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। आइए, कहना है, हरे का जान राम। इधर अनिल यादव धाधे की धरती से 50 रुपए का सम्मान। का जान राम शहर वाली कजरा, का जान राम। ए भैया, अमौसे के काजर शहर वाले का जाने। तमाम चीज पीस के मिलावत रही, वह काजर का जान ला कि दवा है। कहले कवि जी कहना बा। का जान राम शहर वाली कजरा, का जान राम। संदीप कुमार, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान। रानू शेरपुर पारा की धरती से 20 रुपए का सम्मान। ए भैया, लेकिन देखा, एक एक लाइन गौर से सुनिए, कहना बा कैसे। दूसरे के बलम क दिए पूरी मिठाई। अरे अपने बलमुआ का भेई भेई बजरा। कहाँ मिले आजकल बाजरा के रोटी खाए के? अरे अपने बलमुआ का भेई भेई बजरा, का जाने राम शहर वाली कजरा, का जाने राम शहर वाली कजरा, का जाने राम शहर वाली कजरा, शहर वाली कजरा। विपिन पाल बसंतपुर की धरती से 20 रुपए का सम्मान। ए भैया, लेकिन देखा, पहिले के बाजरा के रोटी में बड़ा पावर रही। अरे वाह! आजकल सब दवाई से पैदा होत बा। ये तो भैया। कहना है, दूसरे के बलम को दिए तोसक औ तकिया। अरे अपने बलमुआ का दिए गोल गोंदरा। गोंदरी कितना लोग जानत हैं? आप लड़के ना जानते तो भैया नमस्कार। ये हमारे छोटे अनुज भाई की तरफ से 51 रुपए का सम्मान है, भैया के चरणों में बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, हाँ, हाँ। पहिले के पुरनिया अबहिउ कुछ जने पैरा पाले होइहैं ठंडी भर। हाँ, हाँ, सही है, सही है। जवन मजा आवे है। हेलो। पैरा। राजा दुबा यादव, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। जवन मजा पैरा के गोंदरी में आवत है, आजकल स्पंज वाला गद्दा फेल बा ओकरे आगे। हेलो, देवांश गुप्ता, बसंतपुर की धरती से 20 रुपए का सम्मान। अहे। राम न करे, बढ़िया मोट के पैरा पाले हो भैया। मनोज, ताजपुर की धरती से 20 रुपए का सम्मान। और एक बात और जाना। का? पैरा पाल लिए थे ना, हाँ। तो वही कुल घर ही पहुड़ा थे। अच्छा। तो चाहे सबही सोई जाए, लेकिन ये गेदहरे नहीं सोते, टुकुर टुकुर निहारे कर। भाग बेहुदा का होगा। जरा। कहना बा कैसे? कैसे? दूसर के पलंग दिए तोसक तकिया। अरे अपने बलमुआ का दिए गोल गोंदरा, का जाने राम शहर वाली कजरा। ए भैया, बिल्कुल, बिल्कुल। लेकिन देखा, अंतिम लाइन मा यह बात गौर करिहैं आप लोग, कहना बा का? कैसे? दूसरे के बलमुआ से हँसी हँसी बोला। आन के बलमुआ से हँसी हँसी बोला। आन के बलमुआ से हँसी हँसी बोला। और अपने से। अरे अपने बलमुआ से करा रोज झगड़ा, का जाने राम शहर वाली कजरा। ए भैया, लेकिन एक लाइन और फरमाइश के है का? ए भैया, हाथ जोड़ता, थोड़ा कम बोला रहो, बम चुकिया सब अंच पंच हो जाए। अच्छा, कहना बा, एक लाइन फरमाइश बा। कैसे? हर सड़िया ले दा बलम कलकतिया। सड़िया ले दा बलम कलकतिया, जैमें झालर मोतिया ना। सड़िया लइहा बलम कलकतिया, जैमें झालर मोतिया ना। सड़िया लइहा बलम कलकतिया, जैमें झालर मोतिया ना। केसरी बालाजी यादव, हृदयपुर के पावन धरती से 100 रुपए का सम्मान है भैया के, नमस्ते बा। ए, सड़िया ले दा बलम कलकतिया, सड़िया ले दा बलम। राम बदल, डॉक्टर के माता जी, शेरपुर पारा की धरती से 50 रुपए का सम्मान। रामकरण सफाई कर्मी, उनके माता जी की तरफ से 50 रुपए का सम्मान। अरे सड़िया ले दा बलम। हेलो, दयाराम वर्मा, शेरपुर पारा की धरती से 100 रुपए का सम्मान। मांग ला भैया, जब तुम मंगाइन हाथ जोड़िए लगे, मांग ला सबसे। राम सुंदर यादव, मरुई सहायपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। सड़िया ले दा बलम कलकतिया, जैमें झालर मोतिया। बाबूराम धांधे की धरती से 100 रुपए का सम्मान। अरे लौंगा इलायची का बिरवा लगायो, लौंगा इलायची का बिरवा लगायो, लौंगा इलायची का बिरवा लगायो। बिरवा कूचे बलम रंग रसिया। ओहो हो! क्या बात है, क्या बात है! बिरवा कूचे बलम रंग रसिया, हमरो जुड़ा जाई छतिया ना। हाँ, बिरवा कूचे बलम रंग रसिया, हमरो जुड़ा जाई छतिया ना। बिरवा कूचे बलम रंग रसिया, हमरो जुड़ा। रंजीत निषाद ठेकेदार, इनकी तरफ से 500 रुपए सम्मान। आदरणीय शत्रुघ्न भैया शेरपुर पारा के पावन धरती से 51 रुपए का सम्मान बा। भैया के नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। आइए चलते हैं, चार लाइन के लोकगीत बा। एक लाइन कजरी हमहू गाय दी, कजरी होत बा तो। कहे ना बा, अरे पिया बिनु तरसेला मोरा मनवा, अरे पिया बिनु तरसेला मोरा मनवा, जब जब बरसई सवनवा ना। पिया बिना तरसेला मोरा मनवा, जब जब बरसई सवनवा ना। पिया बिना तरसेला मोरा मनवा, जब जब बरसई सवनवा ना। ए भैया, ई नन्हे बाल 20 रुपए के सम्मान, कजरी के टाइम नाहीं बा, गाओ। लेकिन देखा, एक गीत भैया के वायरल भा रहा, बड़ा सुंदर गीत रहा और बड़ा दुलार प्यार आप लोगों ने दिया उस गीत को। लेकिन ओके लाइन नमूना पेश कर देते हैं भाई, हमरे प्रमोद भैया बड़ा सुंदर गीत गाए। पहिले के जमाना में, आजकल के जमाना में कहे कि बाला बनावे कह दे नीमी के सीका से, हाँ, हाँ। तो वो खिलौना सब गायब हो गया। शेष राम, इनकी तरफ से 20 रुपए सम्मान। इधर सतराम की तरफ से 30 रुपए सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, वो पुराना खिलौना जो पत्तियों का बनता था, बच्चे खेलते थे, वो सब गायब हो गया। अब तो सब रेडीमेड चीज आए के बाद 10 रुपया, 20 रुपया बिकाए आवत खिलौना, वही खरीद देते हैं। अरे, सब रेडीमेड होइगा, सब। सब रेडीमेड होइगा। हाँ। तो भैया हमारे बताएंगे कि पहिले के जमाना का रहा, आज के जमाना का बा। कैसे बा अभी? कहना बा। हाय हो राम। ये समय कलयुग चलत बा। पहिले के जमाना में का रहा और कलयुग में का बा, लोकगीत के माध्यम से समय कहना है। सुनला हे कलयुग के लाल, सुनला हे कलयुग के लाल, फेंके यहाँ जवन ई जाल, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। बाबूजी, यह कलयुग मा केहू के पास टाइम नाय बा। राम बाबू पाल बसंतपुर 20 रुपया भी नमस्ते बा। भैया हरे हियाँ आए के बैठा है तो बहुत टाइम निकाल के बैठा है। कहना बा, आज के युग मा का बा और पहिले युग मा का रहा, लोकगीत के माध्यम से आप सुनेंगे। कहना बा, कैसे? हाथ जोड़ के झुका, जोड़ के शीश झुकाई। अधिक हाल सुनाई, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। पहिले के शादी में का रहा, वो अब के शादी में का बा? बा। अगर गांव में एक जने एक बेटवा के बियाह कइ ले हैं और शायद वो 100 गाड़ी लेके गा हैं। हाँ, हाँ। और पड़ोसी के बेटवा के बियाह तय होइगा तो गाड़ी 100 ठी बुक होइ जात, तब का होत है? हो। गाड़ी 100 ठी बुक करवाली, गाड़ी 100 ठी बुक करवाली। बराती बैठे हाली हाली, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। गाड़ी 100 ठी बुक किया है। हाँ। बैठे वाला एक गाड़ी में दो जने। जात बा, केवल गिनती के गाड़ी बा। हाँ, हाँ। काहे से केम 100 गए रहिन, त हमरे केम 200 जाए क चाही, नहीं तो उनसे बेइज्जती हुई जी हमार। सही है। अब बारात जनवासे में पहुँच गए। हाँ, हाँ। नंबर नाश्ता के बा। कैसे? पहिले सबके हाथ में नाश्ता मिलत रहा, लेकिन अब तो जमाना सब बदल गया। विनोद कुमार भैया ताजपुर के धरती से 50 रुपया भैया, नमस्ते बा। बारात जनवासे में पहुँची। राम बाबू लाल बसंतपुर 20 रुपया का पुरस्कार भैया, नमस्ते बा। बारात जनवासे में पहुँची। टिकिया फुलकिन पैवलिया, बुढ़ऊ हुमक हुमक रहि जाए, केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमक हुमक रहि जाए। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमक हुमक रहि जाए। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमक हुमक रहि जाए। पहिले नाश्ता हाथे में मिलत रहा, अब हाथे वाला सिस्टम सब खतम होइ गा। टिकिया, चाउमीन, फुल्की सब लगा बा, स्टॉल लाग बा, अपने हाथे लइ लइ खाओ। और का? जवन नवा लौंडे है, हाँ, चार चार दाई खात। वो चार चार दाई खात, दादा हरे पीछे कुर्सी लगाए बैठा है कि अगर केहू हमहू के दइ दियत। आदरणीय राम मूरत उपाध्याय भैया दुबावा के पावन धरती से 51 रुपये का सम्मान है भैया, नमस्कार। तो हमहू खाए पिए के पाए जाए, नाश्ता होइ जाए। और का, हमहू चाउमीन पाए जाए खाए का। चाउमीन नहीं, चाउमीन। अब नाश्ता के बाद नंबर दुआरे के चारे का आइगा। हाँ, हाँ। अब आजकल के बारात में अगर डीजे लइके ना जाओ, हाँ, हाँ। तो शायद तोहार बारात वापस होइ जाए। और का? और डीजे जब जात तब का होत है? का होत है? डीजे से करई दुआरे के, डीजे से करई दुआरे के, गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। हेलो। भैया, एक गीत यहीं पे ब्रेक, उसके बाद 20 मिनट बाद फिर आप लोग सुनेंगे, पूरा हो जाएगा। बहुत बहुत धन्यवाद है। काहे तो मुश्किल है यार। कार्यक्रम बराबर लगातार चलता रहेगा, लेकिन की तरफ से 10 रुपये सम्मान है। लेकिन जो कंबल वितरण का कार्यक्रम है, इसके पहले मैं अर्जुन भारती जी को चाहूँगा, जो शिक्षा मित्र संघ के अध्यक्ष हैं, आपको सम्मानित करने के लिए बुलाया जा रहा है। और कि ठीक आप आते हैं, मैं 2-3 मिनट चाहूँगा श्री जगदीश प्रसाद वर्मा जी से, यानी सिटी के विषय में बहुत संक्षिप्त में बताएंगे। और उसके बाद जो है हमारे प्रधान जी का 2-2.5 मिनट का संबोधन होगा। तुरंत मैं नाम लेता जाऊंगा। सबसे पहले दुबावा की तरफ से शुरुआत होगी। आदरणीय श्री जगदीश प्रसाद वर्मा जी।